हाँ, बनि गा बहिनी हमार अचार। अब एका दु चार दिन बहिनी घामे धई देई, तब ई गलि जाए बढ़िया। हाँ, तीन चार जार अचार बनाई लिहन। अब इहे थोड़का थरिया में हरदी नून मिला के धरे है, इहो दु चार दिन सीझ जाए, फिर इहो बनाई के धई देई मसाला वसाला मिलाई के। अब एक साल का बहिनी छुट्टी मिलि गए, अब आराम से एक एक फाँकी, दु दु फाँकी जब खाए बैठब तब वही साथे लइके खाबे, चाहे दाली भात के साथे खाई ल्या और चाहे रोटी सब्जी के साथे खाई ल्या, चाहे बहिनी खिचड़ी उचड़ी बनवा ओकरे साथे खाई ल्या, पूरा चिजिया के साथे अचरवा निक लागत है बहिनी, और गजब का स्वाद आई जात है। हाँ बहिनी, दाल भात बनाई लेबे, और सब्जी उब्जी बनवे से फुरसत मिली। हाँ, ना तो महन्ना पैसा बहिनी हमरे सब्जी में चला जात है, फूका परे जाए। कि बहिनी हम बहुत ढेर दिना पे अचार बनाएन है। का करी बहिनी, फूका परे जाए, तेल मसाला जुहावे नाय करते। एक तो खइयो तो हमा मसाला और तेल लागत है। हाँ, भूजा, पीसा, खूना, तब जाए के कहूँ अचार बनावा। एक बहिनी बीबी नाय, उतने कहानी लागी जात है। बोला बहिनी, अब की हम कैसो नाय, कैसो लड़ी के, झगड़ी के, अब की हम बहिनी बनाई डारेन। अब ये बहिनी, देखत हियो, मसाला वसाला हम पुरहर डारे हई। हाँ, कौनो चीज के ओरा धोरा नाय करे हई। अब गजब बहिनी देखे में निक लागत बा अचरवा। मुला बहिनी अकेले मा बहुते झंझट हुअत है कुल बनावे वनवे मा। हाँ, मुला बहिनी जो एक दाँव बनाए के धइला तो साल तमामी चलत है आराम से। तो नाता बाता आई जात है बहिनी, उन्हों का आगे दुई कली धई द्या। मुला बहिनी हमार पता नाय कौने आंगछ बाटे, कैसो चोराए लुकाए के हम कौनो चिजिया बनाई थे, ए लड़की ना कि नाही जो नहीं भतार काटी। बहिनी पता नाय कैसे सूंघत सूंघत चूटियन की नाय पहुँच जात ही। आधा सामान तो बहिनी हमार दियानी लियानी में खतम होई जात है। बहिनी आज रिरियाए लागत ही, "दे दे मुआ जिज्जी, दे दे मुआ जिज्जी, दुइये कली दे दे, दुइये फाँकी दे दे," तो कैसे बहिनी मिनहा कई दियई? कौनो तिरिन जो टारक कह दिया बहिनी, तैया से दूनो जनी बहटियाए के चली जइहैं, जान ला कि पूरा दिन देखाए न परिहैं। ये तनी चतुर गोइया बना थी। उनके सन के बहिनी कौनो चीज आटत जुअत तो हइये ना। मंगनी बहिनी उनके सबके गुजर बसर हुअत है। तो कहियो मरचा मांगे आए जइहैं, कहियो अचार मांगे आए जइहैं, कहियो तेल मांगे आए जइहैं, कहियो नून मांगे आए जइहैं। बहिनी जान ला कि कुल चीजिए उधार बाढ़ी लइके जात रहा थी। उन्हन के बहिनी मंगती आदत ही होई बा मंगती। हाँ, उन्हन के ना लाज लागे ना शरम लागे। पर सोचा बहिनी ना दियई तो जबरदस्ती बहिनी घर मा हली के निसारी लेइहैं। ये तनी बहिनी मन के सबके आदत खराब बा। डांट दा, फटकार दा, तब बहिनी ना मानिहैं। कहिहैं नाही जिज्जी तू धरे हऊ, दियत ना हऊ, द्या मोर जिज्जी, द्या मोर जिज्जी। हाँ बहिनी मंगतिनियन की नाई रिरियाए लगिहैं। अब ये बहिनी अचार धरे हई बहरे झुराए के ताई। मुला हमार जीव बहिनी लुहुरे लुहुर करत बाय। कहूँ भतार काटिन पहुँच न जाए। बहिनी वह देख लेइहैं तो जान ला हमार कुल अचार चुकई देइहैं मांगी मांगी। अभी ना बहिनी घामे लगाए नाई चलते अचार टिकबे नाई करते, खराब होई जात है। ज्यादा देर घामो न रखब। हाँ बहिनी, ये 2-3 घंटा घाम देखाई देई, ओकरे बाद भितराई देवे कुल अचार। तो कहिहैं जिज्जी इतना अचार बनायु है, महान तोहरे आम फरा रहा, अचारो फाँकी नाई दियो कि ले ललकी दखिनाही चीख ले। अब बताओ बहिनी, भला हमरे चार ठो नात बात हैं, हित मित हैं, पता नाई कब के आई जाए, तो वैसे छूछे बहिनी दाल भात रोटी सब्जी दिए तो नाई निक लागत। हाँ, बिना अचार भरा मरचा के। ई नाते बहिनी बनाए है, अब की लुकवाए के देबे धै, चाहे केतना ओन्ने रिड़किहैं बहिनी, मुला हम सीजा बना बिल्कुल, चाहे जौन होई जाए। हाँ? चली बहिनी, हमरे भैंसियों के जूनी होई के बा ना, अब बहिनी अलार्म बजावे लागे। हाँ, वहू के चारा पानी के जूनी होई के बा। चली अब सानी पानी कई देई। हाँ, वन्नो बहिनी चलाए बजाए देई, कंची खाए पी ले, वन्नो अपन वल्ले बैठे आराम करे। का बताई बहिनी, एतनी टहल पड़ जात हमरे जियरा का कि करबे का करी। अरे बहिनी, खाली बहिनी हमार देहिया देखहिन ताई मोट के बा घौला रायस। हाँ बहिनी, अब देही में जान ला कि तंचा बत जांगर नाई ने हमरे। हाँ बहिनी, सोच रहनी यहीं बैठब और 2-4 घंटा घाम लाग जाए बहिनी। मुला अब सानी पानी करे के जूनी होई गए। बहिनी मारे भूख के लाग बा पेटवा हमार, पेटवा हमार गुड़ुड़ गुड़ुड़ करत बाटे। हाँ चली बहिनी, सानी पानी वनका कई के आई, तब वही लागे दुई कौर खाई ली बहिनी। सुबेरे उहे एक जूनी खाए रहेन है, फिर बहिनी उहे 10 वस बजे एक दाँव खाए रहेन है। मुला बहिनी फिर भूख लाग गवा। अब बहिनी उहे 10-11 बजे बहिनी उहे 15-20 ठी रोटी, अब बहिनी थोड़का सब्जी लेके खाए रहेन है। ढेर नाई खवात बहिनी हमसे, का करबे करी। बहिनी, दलिया भतवा बनाई है। अब चलते बहिनी, टहल बूत निमुकाई लेई। हाँ, तब चली दाल भात खाई ली बहिनी, एक थरिया भर के। अरे बहिनी, पहले भैंसिया का खवाई पियाई देई, अघवाई देई बहिनी, पोढ़ी होई जाए, तब वही लागे हमहू खाई पी के पोढ़ी होई जाई। अरे बाद बहिनी, आओ अचार अचार अपन भितराई देबे। हाँ, कुल जार वार। ना तो बहिनी वन्ने देख लेंगे कहूँ ददाई, तो लइके कुल भाग जइहें। ले धन्ना, देखा बढ़िया हरियर हरियर घास तोई ताई काट के ला है। अब बढ़िया चभर चभर कइके खाई जा, खाई जा। अब चिल्लाए उ ना पुआ पुआ। हाँ, नाही तो परेशान कई डारत हुआ अलार्म बजाई के। अब बढ़िया दू दू बाल्टी भरी भर दूध देवा करा तीनों जूनी। हाँ, जौने कुछ बेच के पैसा कौड़ी हमरा जुटे जुहाई लियाई। हाँ, तो बढ़िया हरियर हरियर घास काट के लाई तो खाए के पड़ी रहा थू। एक जूनी एक पौवा दे देबू, एक जूनी आधा पौवा दे देबू, इतने में का हुआ था? तो अकेला कैसे कैसे हम कितनी दूर से तोहरे ताई हम चारा पानी काट के व्यवस्था करी थे कुल हरियर हरियर। अब्बा तू हमार जीव जराए पर लागी रहा थी। नाय भर भर बाल्टी दूध देवा करे बढ़िया। यही के मारे दिनवा 10 दाँव तुमका चलाना चलाई थे, जना खाए पी के बढ़िया सेहत बनाए रहा हमरी की नाय। और ढेर ढेर दूध मुँह तो द्या। सरबस खाए के निर्बस करे हऊ। एक पौवा दूध देबू, देखे में हाथी देखात हऊ। वह देखी तो ललकी दखिनाई के छगड़ी ऐसा चार पाँच ठु गाय हई। 10 लीटर दूध है जूनी और 10 लीटर दूध है जूनी। दोनों जूनी बाल्टी बुचुक बुचुक दूध दिया थी। भैंस होई के एक पौवा दूध दिया थी। हाँ? सोचे रहन बढ़िया के ढेर ढेर दूध दियाबू, बेच बेच अपने ताई झुमकी बनवाए लियाबे। अपन शौक सिंगार कुल पूरा कइ लेबे यही दूध के पैसा से। कि मर्द मिला बाटे निठल्ला, उ तो कौनो कर्मे लायक नाई ने। तो खाली घूमे के कहि दा और मोबाइल देखे के कहि दा और थरिया भर भर नीक नीक आइटम पर आइटम खाए के कहि दा। और कौनो चीज उनके नाय होबे उछिन्नी गाड़ू के। खाई लियो धन्ना, बताई दिया थई, चिल्ला पाना मचायो। हमहू चली अचार धरी है सुखाई ताई। हाँ, तंची घाम लाग जाए, हमहू चली ओका रखाई। ना तो कौनो लइके खसक लइहे, छाती मूड़ पीट के रहि जाबे। अरे मोरी बहिनी, ई का देखत हई? ई कब बड़की जीजी इतना अचरवा बनाई डारी है? एक, दुई, तीन, चार, चार जार भरी के अचार बनाए हैं जीजी। बोला, एतनी चुप्पी हई, एतनी चुप्पी हई, कब्बो सांस ढकार नाई ली कि दखिनाही हम अचार बनाए हई। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ चली गई बड़की जिज्जी, नाई बोलती हई? एतना अचरवा यही दुअरवा धई के कहाँ चली गई मोटकी? वो बात नाई, आड़े कोने कहूँ लुकाए के बैठी हुए। बतावल एतना एतना अचार बनाई के धरे हई, मुला अब्बे एक कली दुई कली मांग लेई त इनके मोटका के निखरत नाई कौनो चीज। मुला हमरा ना हुए दखिनाही, हम ऐसन छोड़े वाली तो हई ना। हाँ, अब देख लिए हई तो चलते कुलन के अचार उठा ले, जब खइहैं मोटका तो बैठ के। हाँ। लो चली मैं जिज्जी का अचार लेके, लो चली मैं। अरे मोरी बहिनी रे, ई का होई गए? हमार कुल अचरवा जिब्बा कहाँ चला गए? अरे मोरी बाबा हो, अरे दादा हो, अरे दादा, दादा, अरे राम हो, हमार अचरवा कहाँ चला गए? कहाँ चला गए दादा ई? अरे दादा, दादा ई, जमीनिया खाई ली कि आसमानवा लूट ले गया हमार अचरवा? अरे मोरी माई, अब हम का खाबे? अरे हमार अचरवा कौन ले गए? कहाँ बा हमार अचरवा? कहाँ होई गए अचरवा? अरे राम रे, यही तो का धई के गए रहे ना। अरे कहाँ चला गए? कौन दैजा के पूत भतार काटी खाई ली तुम्हार अचरवा? अरे लेके भाग गए। अरे दादा, दादा, एक बार हमार जियरा ना साथ रह जाए का। अरे राम रे, 2 मिनट ताई डोल गए बहिनी। कुल अचरवा हमार पता ना कहाँ चला गए। ई बड़की जिज्जी का होई गए? कैसे भुइयां में लोटती हैं?